की बात है कि जो आते हैं हमारे यहाँ, रोते आते हैं तो हंसते जाते हैं। ये प्रभु की माया है, मैं भगवान नहीं हूँ, मैं उन्हीं के सहारे काम कर देता हूँ, आराम हो जाता है, चले जाते हैं। जिसकी अगर मर्जी हो तो कुछ दे देता है तो ले लेता हूँ, मैं मांगता भी नहीं हूँ किसी से। अब थोड़ी देर और बैठेंगे हम। तो कहाँ से आ रहे हैं बाबूलिया? अरे, संभाल के, बाबा। संभाल के बैठ जाओ, संभाल के। बाबा। ओ। बाबा। हम सगरा के पुरवा से आवत बाटी बाबा। कहाँ से? सगरा के पुरवा, जिला प्रतापगढ़। जी। हाँ। सगरा के पुरवा से। हाँ। तो क्या आप डॉक्टर को नहीं दिखाए हैं? बाबा, बात ऐसे ना कि हम बहुत डॉक्टर का दिखाए, लेकिन हमका आराम नहीं मिला। बहुत दिन से बस तबीयत बहुत खराब बा। घबराओ नहीं, घबराओ नहीं। हाँ। आगे हो तो कल्याण होगा। अच्छा बाबा। हाँ, हाँ। कुछ करा बाबा, जल्दी करा। आती है, नहीं है। हाँ, बहुत दर्द बा। ओम काली काली महाकाली, इंद्र देवी ब्रह्मचारी, ऊंचे पान बजाऊं ताली, जब बुलाऊं तो आ जाना हाली। तल तल निमुआ पल पल पलान, छह दिन निमुआ निकले प्राण, खून न जारी कर मस्तान, तेरी माँ का दूध हराम। जय गुरु गोरखनाथ की जय। आज हम बीमारी खास करके सीधा लगाओ। सीधा। हाँ। बाबा। जय हो बजरंग बली की। जय। जय हो शंकर भगवान की। जय हो शंकर भगवान की। तुरंत लगे बीमारी यहाँ से भाग के जाओ, खड़ा कर। जय हो, जय हो देवी परमात्मा, रक्षा करो प्रभु परमात्मा। मैं तेरे शरण हूँ बाबा, बख्श दो बच्चा का। जय, आराम हुआ। खड़ा करो राम। नहीं बाबा, कुछ नहीं आराम बा हमका। नहीं आराम बा हमका। कुछ कीजिए, बहुत दारू इलाज कराए बाबा, बहुत डॉक्टर को दिखाए, लेकिन कुछ आराम नहीं होत बा बाबा। बहुत दर्द करत बाटे। अब नहीं आराम हुआ? नहीं। देवी कहाँ दो परमात्मा सो गई हो, तुरंत बालक कराम दो। जो होगा देना आपको मिलेगा। मैं देवी तुम्हारा सेवा करता हूँ, आपसे कुछ नहीं मांगन मांगा हूँ। बस यही मांगन मांग रहा हूँ कि हे देवी परमात्मा, हे प्रभु परमात्मा, रक्षा कर दो, बालक का खुशी हो जाए, तुरंत बीमारी दूर करो। जहाँ की बीमारी है, तहाँ के जाके डाल डाल पाप पाप लगाओ, जिनकी बीमारी उसके घर में लेके जाओ, छोड़ो, जो हो तो आपको देना मिलेगा। जय हो बजरंग बली। कहाँ गया अंजनी का पुत्र हनुमान? 36 करोड़ देवता, कहाँ गया अंजनी का पुत्र हनुमान? अब क्या कहा? एक, दो, तीन। बहुत जोर से मारे बाबा। अरे, अरे, बीमारी भाग गए। हाँ? हाँ। बहुत जोर से लगा। बाबा, जय हो। मैं ठीक हो गया। जय हो। ठीक हो गया बाबा। जय हो। ओ, कल्याण हो। जाओ, जाओ, खुशहाल रहो। ठीक है बाबा। बाबा, आपके बख्शीश। लो। शाबाश, शाबाश। कल्याण करा है प्रभु, जिंदगी में बीमारी आवे न चाहिए। जय हो। जा सकते हैं। हाँ। अरे, अरे, ससुर नाती। हाँ, बिल्कुल एकदम खुश रहेगी। खुश रहेगा शरीर। आप नहीं कर पाओगे, आराम से जाओ, हंसते खेलते जाओ। ठीक है। हाँ। बाप रे, बहुत मारा रे यार।